हाँ भइया, टूट मूट खटिया मचिया खिड़की घर दुआर बेच ल्या। हाँ भइया, सोना चांदी बेच ल्या। नाहीं, ना बनाओ। नाहीं बने, हमार नाहीं मन कहस बनावे के। अच्छा, तो हम मन नाहीं रहा ना। हमार तबीयत नाहीं सही बाटे। तब तोहरे आराम रहत है। अच्छा, ई बताओ, तू कै टाइम बनवत हो? हम तो बाहर के काम करी, तू करत हो काम? हम बहुत दिन अब कमवे करत रहे घर के। काहे खाना ना बनाबू? तू खाना बनाबू आज? ना बनाबू, एको टाइम ना बनाबू, तू बनाबू एक टाइम। चला बूढ़ा नहीं बताओ। घरे पुरान पुरान साड़ी बाप जाओ। हियाँ चला जा चाचा। साड़ी मांगे आए हैं, ये पहिने खाइए ना साड़ी। अच्छा, तू का कहत रहो, खाना ना बनाबू तू? नाहीं, ना बनाऊ खाना। कैसे ना बनाओ? तो हम झोटा पकड़ के मारब तोका। एक टाइम तू बनाऊ, एक टाइम हम बनाऊ। चला, तू गोरू बछरू काम करा। ना करब। काहे ना करबू? अइयो, जबरदस्ती करी, तू दोनों टाइम हमारे अरे, दुलहिन उलहिन बिकाऊ है, देवरान जेठान हो। कुछ बिकाऊ ना है, चला जाइए तू। अरे, दुलहिन के यहाँ देवरान जेठान लड़ाई कर दिया, हम सोचते ही बिचाए, का इन बिचाबू का? हाँ, नहीं बिचाइए, जनी जा। बिचाबू हो, कै रुपये लेबू? दे दे 1 लाख रुपये। 1 लाख रुपये देबै, हम कबाड़ी है, ठीक है, हमसे घर दुआर, खटिया मचिया कुर्सी लेई थी। अच्छा, हाँ। तब है ना, ले जाए ना, कबाड़ से कम ना है अपन कोनो। खाना पीना बनाओ, हम चली जाते हैं। हाँ, हाँ, जा। चल, 1 रुपये नहीं लेबू ना तू? नहीं, ना लेबू। हमार बहुत बड़ा बिजनेस है, बिजनेस। कौन बिजनेस है? अब बताओ नौका, हम बाद में बताओ। हे, हमका लिया चला। नहीं, तोका ना लिया जाब। हाँ, ना, हमका लिया। नहीं, ना लिया जाब। हाँ, ठीक है, इनका लिया जा। आओ, चला, बैठे आगे अब। हम जाते हैं। हाँ, हाँ, जा। हे मौसम, साहब भतरा पूछा का कहा हम? बता दू, कल चली गई। हाँ, बता दे, तो हम मेहरारू उड़ गए। हाँ, आओ, बैठे। बैठे, जल्दी बैठे। लखा जी, बैठे जल्दी। हे, अबे, खाना आलू बनाएगा होते। बनाई लो, अब रहू फैलाए, खाना पीना बनाओ, गोरू बछरू कुल करो। हाँ, हाँ, जा, लिया जा इनका, भागा। सुना, तू कहत रहो, तार बिजनेस कवन है ना? हाँ। हमार बिजनेस इतना बड़ा है ना, हाँ। हमरे पूरा घरे के मनई ना, हाँ। खाना ना खाए पाते रोज। भले करे, जा, एके लिया जा। भले अरे, चल, कमाल वाला हो। कुर्सी लड़का मेहरारू बिकाऊ बा हो, लैले। हाँ भैया, सस्ते में, मद्दे में, अच्छे में लैले। हाँ हो, लैले, लैले। अरे केहू बा घरा में मलकिन? सुना, अगर हम तोका बेचब, बिचाए जाऊ, ठीक है? नहीं, हम बिचाउब उचाउब ना, हम तोहरे साथे चलब। अरे, हमरे साथे जी रहा भैया, हमरो लड़के बच्चा, हाँ, हमरे साथे जाबू ना, खाए भी तरस जाबू, मर जाबू, जानते हैं कि नहीं? अच्छा, ठीक बाटे। अरे मलकिन, केहू बा ना का घरे में? हाँ? का खरीदत हा भैया? हम खरीदत ना, हम बेचत है, हम बहुत बड़ा आदमी यही। का बेचत हा? लड़के बेच, लड़की बेचत है, और कुर्सी। बताओ का लेबू तू? भाई, ये साइकिलिए बहुत निक बाटे, ये लेबे साइकिलिए। तोहार दिमाग खराब बा, ई सोने के साइकिल है, सोने का। एकदम पेंट सेंट छूट गया बाटे, बता, बता, सोने के साइकिल ये है। अरे देखा, अगर हम करिए करिए कलर ना करे तो चुरा ले जाए, मारे के हम काला पेंट करे ही, ठीक बाटे। तू बतावा का लेबू, का बताओ, लड़के लोग मेहरारू लेबू? हम भाई ये मेहरारू लेबे, हमारे बनवार खिवार के नाई बाटे, ये मेहरारू लेबे। अरे इनकर तू रेट दे न बाबू, तोहार पूरा घर दुआर सब बिचाई जाए। अरे भैया, हमरे सोने के मग्गा है, हमरे बियाहे का है उ। तो हाँ, हाँ। सोने के मग्गा तोरी है बा? हाँ, हमरे बियाहे का है उ। लेके आओ तुरंत, लावा, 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 लावा। ये भी है, अब तो मजा आ गया, सोने का अगर मग्गा मिल जाए ना, जाल हम चार ठे मेहरारू खरीद लेबे ओसी ना। हाँ। आवा जल्दी आवा। अरे कहाँ गऊ? ना भैया। अरे तू इसे लागत बा हीरा, चांदी क्या का झूठ, अच्छा अंदर वो सोना लागा है। हाँ, सही पकड़, कबे पकड़। ए, उतरा तू, उतरा। अरे खड़ी बा संबो हमार गोरिया, जल्दी उतरी जा। उतरा, जा, जा, जा। अरे जाबू जल्दी, शर्मात गया है। ई कहत है, हाँ। हमार जेठनिया पूछे ना, हाँ। तो कह दिया वो चली गए, कह दिया हमका याद हो जिन करी हैं। अरे तो का जाब हुआ, हम लात खा, हे मलकिन, इनका लग जा घर में जा। और चला। हाँ, जा। चली बे। कैसे रोवत है रे? हम रोवत है, अबे तक हम दुई जने रहे, पहले हमका खरीदे रहे, हम सोचे हमका पहले बेचबा। एक जनी के लिए रहे, उन्हें देख देख के हम जियत रहे हैं। अरे ससुर, का मेहरारू देख के जीबे तू? अब उन्हों के बेच दो, अब हम फिर अकेले बचे। चल, तो हमारे साथ रहे, ठीक है? चलो, फिर हाँ, चल। ठीक है। हाँ अम्मी, नमस्ते। जान तू अम्मी, यो जो हमार देवरनिया रही, ओका बेच डाए। अरे काहे के, उ हमसे बहुत झगड़ा करत रही। और जान तू, एको रुपया में ना बेचे, बस कहे ले जाओ उसे ना। का करी, हमसे जब देखा लड़ते ही रहा है। हमका अरे, खाना ना। कहाँ गए? ये साला लागे हमें, हम समझ नहीं आवता हमका। कहो भौजी, के हमरे घर में ताला लाग है? हम का जानी भैया? आए घर में तू रहा, तू जानबू ना तू? हम तोहार घरे रखावत है का? रहा तो तोहरन से तो बाबू। हम ना जानी कहाँ अरे गए। बता ना, हम तुहन के मारब जान ला फिर। अरे भैया, एक ही कबाड़िया वाला रहा, हम बेच देहे ओका। बेच दू तू ओका? हाँ। अरे तू पगला गई रहू का एकदम? का करी, हमका खाना पीना ना देत रही। अरे खाना पीना ना दे तो का बेच देबू तू? हाँ, बेच देब। अरे जैसे तू हमका ना देत, हम तोका बेच दी तो? अरे नहीं भैया, माफ कर दा। कौन हमका है का, बताओ पहले तू। अरे भैया, वही कहती का? हाँ। जात बाटी, देखी त बताई तोका हम। जा, जा, मिलिए ना। पता नहीं कहाँ का कबड़िए वाला, दिखाता नहीं है। अगर आज हमार मेहरारू मिलेस ना ना, तो अपने भौजी घर से भगा दे, देखत रहा का होत है। आवा राजू, थक गई, आराम कइली, पहले उतरा। यही? हाँ, उतरा ही। उतरा यार। सब यार, तू यार, पता नहीं कैसे सब बैठा देत है हमका। का तू सरा भात खात है? वो हमरे नसीब में उहो ना बा, सरौ भात। रहबो न करे, चला, आवा। बैठा। हाँ, चल। हाँ। ओ, टिकतई ना तोहरी की नाही रे। हाँ, बैठा। अरे, ई बताओ, ई सही सही सोने के आटे कि झूठे बताए बाबू? देख तो रची खर्चोल उर्चोल के। लागत तो सोनेन के है। सोनेन के बा ना? हाँ। हाँ, चला ठीक है, हमार आटे अब। केस तहारा पार्टनर बनाए या आधा आधा होए? अरे तो राजू का हमरे समन तू आधा देले बा, खाना पीना तो कहीं पार्टनरशिप में तोहार। खाना ना, ई तो जान ला, फिर हमारा उतना दूरी से हम लइका आए का बैठे यार भैया, बैठा के तो हम लाए तोका ना। अरे तू जस बैठा के लइका आया, ओका हमार आत्मा जानत या, नीचे सैले खड़ा रह, जे दाँ झटका लागत है, दाँ गड़ा ऐसे ऐसे करत आवत है। अरे तो यार भैया, मोटरसाइकिल थोड़ी है, साइकिल है भाई। साइकिल नवा निपोर ही आटे। उल्टा बात ना कर, मेरे रोजी रोटी ठीक है। रोजी रोटी है, का वाटो का हम जानते ही तो रोजी रोटी आटे, अपना जे ठमक ठमक चलत चला आवत आ, नीचे नीचे ढनगावत कहीं, और हमका बैठा दे सैला नीचे खड़ा कई के बतावत आ हमका। हमार बात सुना, चला एक काम तू ना आधा तक काट के बांट ले होए ना। आधा आधा होए, मगर तनिक ज्यादा हम लेब। यार तू चूतिया है का एकदम? चूतिया ना, हम पागल है, आधा तनी ज्यादा लेब, नहीं तो हम देबे न करब, जा, हम देबे न करब, जा। अच्छा चला ठीक, वहीं रखा, चला सो जाए। काहे? यही रखा यार। तू चोरा लेब्या? चोरा नहीं ले भाई, हम तो सथवई बाटी राजू, रख दे ही। हमरे सथवा ना बाट्या। हाँ। कौन भरोसा? ये घर में मेहरारू उठावा, वो घर लड़किया उठावा, हुआ बेचा, हुआ बेचा, ले चला जावा, बेच दउबा, अकेले ले ले। यार भाई, ये तोका ना बेचब राजू, रख दे ही। रखत ही। हाँ, रख दे ही। हाँ, चला सो, आराम कइ ले है ना, थोड़ी देर, हाँ। एका पहले सुना, हाँ। संझक बेचा जाए, कौनो होटल में बैठ के खावा जाए, और खाए के बाद जौन पैसा बचे हमका दे दे, रखे रहबे। ठर्रो न मंगउबे? अरे ओका तो पिए जाए यार, तो आपस के राज पाट आवे। हाँ, चला। हाँ। आराम करा जा, जानता है? जल्दी से आराम कर ले, अबे चले क्या अगले गाँव में। हाँ, हाँ। आए राम। अरे राम, हम बहुत गड़ाए यार। No, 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 no. अरे, इन्हें दोनों मिला हियाँ लेटा, हमार मेहररुआ कहाँ गई? ए कबाड़ी, ए कबाड़ी! का भैया? हमार मेहरारू कहाँ गई हो? कवन मेहरारू? अरे ससुर, जौन हमारे घर से खरीद के लाया तू। भैया, हम मेहरारू ना खरीद, हम कबाड़ खरीदी थे राजू। अरे बता ना, ता गोड़ तोड़ दे भाई, बता देता ही तोका। यार भैया, हम मेहरारू ना जानित राजू। तो बतउबे कि नहीं? यार भाई, जौन तोर गाँव पिछोरा घर ना आई ना, हाँ। वहीं बेचे ही। अगर ना मिली माँ मेहरारू ना, तो सारे तो हम गोड़ तोड़ दे, बता देता ही। जा भाई, जल्दी जा, देखा कहाँ बाहू जा। अरे तो हम देखब, देखत रहा, देखा का करी तोका दुनिया देख हम। हाँ जा। हम का करे भैया? ता कैसे मुँह बनावत है रे? अरे हमका खरीद के लइके आया भैया। अगर ना मिली ससुर ना, तो देन जान ले बच्चा तो हो का करी बताई थी। भैया। का भा? एक ही बात कही। हाँ, कहा। तहीं पिछुआ घूमा। अब का भा राजू ले? अरे यार, इतना भयंकर तू का डांटिस कि तू हग मारे? अरे राजू, हग नाय मारे, पानी बरसब चुई के होए, भीज के होए। तो का गंधात बा? अरे भैया, पाद दे रच के। हे? हाँ। आवा चला भागची, नहीं तो आए ना हाथ गोड़ तोड़ डाए कहे भैया राजू। हाँ, उते होए, जल्दी चला। हाँ, चला ठेला भाई। हाँ।